जय राम डॉक्टर भाई। जय राम जी की, जय राम जी की। कहाँ यार, मार परेशान होइ के घूमत हा, देखत ही काफी देर से राउंड मारत हा। राउंड मारत हा, हियाँ जौन अटे संझा कहीं खाना मिले कि ना मिले, उ हालत होइ गए बा। का भा हो? समझत हा? परेशान ही यार जौन अटे। का परेशानिया है? परेशानिया ई बा। सुबेरे 500 रुपया दिही। अच्छा। के, भौजी? हाँ, कहीं कि ऐसा है कटहर लाई देहा, बतिये बतिये लाया। एक एक पौआ वाला। और चार छह ठौर इतरो मित्र के नेवता उता देहे ही। समझत हा? और सबको कहे ही कटहरे की तरकारी बनवाओ। और स्पेशल कटहर एक पौआ से ज्यादा के ना रहे। और पूड़ी बकायदे। देसी घी। हाय, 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 हाय। समझत हा? हाँ। यही के चक्कर में जौन घी नहीं रहा, तो स्पेशल जौन अटे गाय खरीदे। अच्छा। गाय के दूध जौन अटे इकट्ठा करे एक महीना। ओकरे बाद ओके नैनू बनवाए, फिर घी बनवाए। अच्छा। ओके पूड़ी बने, कटहरे के सब्जी बने। लेकिन समस्या तो हियाँ है भाई, 500 रुपया जौन अटे भइवा, लइके हम निकरे, बैठ गया, बैठ गया भाई। 500 रुपया लइके निकरे, कटहर गए डंडवा, खाए पान, और पान के जो पैसा दे लागे, 500 की जगह जेब से 5 रुपया निकाल दिया है। का होइ गया 500 के नोटिया? हवे नहीं यार, सब जेब हम चेक कर दे, राम को कोप ओलिया ये जान लिया, पता नहीं का होइ गया पैसा। अब जौन अटे, अब कटहर घरे शाम का ही नेवता है सबके, 1 घंटा और रह गया। अब हम बीसन जगह गए, कहूँ हमका पैसो ना मिलता है यार, और कटहर के नेवता के देहे ही, अब कैसे हो, कुछ समझ में ना आवता। अरे यार, एमा समझे वाली कौन बात यह है? हाँ। अब अगला आना हमार कटहरे कटहर तो है। कहाँ है? अरे देखा, पूरा पेड़ है, पेड़ लगवा दी नहीं, जितना मर्जी का ले जा यार। तो है यार, चलिए वहीं तोड़ी, मार खाई अलग से हम। अरे हाँ? तो के देखत है? के देखत है? तोड़ा, बढ़िया सब्जी बनवाओ, हमहू निमंत्रण दे, हमहू आई की। ऐसा है, कटहरवा तोड़ा केथा से जात है? ए, हाथे से तोड़ा जाता हो, केथा तोड़ा जाता? ए, हाथे से तोड़ जात है यार, कटहरवा। अच्छा, का जानत रहा, ओकरे बिना आरा मंगावे के पड़े का? हम तो यार सुने रहे कि जौन अटे, जौन आरा उ आवत है कि बिजली, पेट्रोल चले वाला आरवा, वहीं से छुआए के काटा जात है। के बताइस? एक लौंडा बतावत रहा यार, हमरे उम्र के रहा है। अच्छा। उहे अनिलवा जौन बाजा बजावत है, उहे बतावत रहा आरा से कटहर तोड़ा जात। कटहर तोड़े गए रहन कि कटहरी के पेड़ के डार काटे गए रहन? हमका लागा सार डरिए काटे गए रहा का। हमहू के लागत है। अब बतावा कटहरवा कैसे मिले? कटहरवा मिले का भाई, चला जाऊ ना सारे के बोगरा ले आओ, सारे तोड़ी जाई। बोगरा तोड़ देउ या कटहरवा तोड़ देउ? अरे बोरा ले आओ, वही में तोड़ तोड़ रखा जाए। अरे पहले कटहरवा तोड़ते हैं, बोरा पहले मंगाई लिहा जाओ ना। आवा चला देखावा कहाँ है पेड़वा। अरे पूरा ये देखा, हम देखाई। आवा, आवा। अरे 10-12 ये देखा, ये ऐसे नहीं है कटहर, ये देखा। इहे कटहर हम लई चलब सब्जी बनवे खातिर। अच्छा, और का जौन है? हैं? ए, इतने बड़ा बड़ा पौधा भाई। अरे, 15-20 मनई नेवता देहे ही। हाँ। कटहर एक सब्जी खाए की कोवा, एहमा कोवा निकरे, कटहर में निकरे, के कौन सब्जी बने? यही तो बढ़िया सब्जी बनत है। एके सब्जी बने? बने, बहुत बढ़िया। ई बतिया यार, का चूतिया बनाए बाटे। अरे यार, ई बतिया ना हुआ, कटहर आ। कटहर के पेड़े में कटहर लटका बा। हाँ। लेकिन अबे बतिया है, एके 20 मनई खाए लेंगे। अरे, तो यही तरह और तोड़ लेंगे। जीव हत्या जिन करावा। एहमा जीव हत्या कौन है? कौन है जौन है भाई, एकरे आंसू गिरे कि का होए? 4-5 किलो कटहर लागे, ई 1 किलो तो नाही ना। अरे यार, तोड़ लींजे और देखा या चारों कैती पूरा दिखाते तो वह कटहर है, कटहर। अरे यार, हमार बेइज्जती खराब करवाए के जौन हटे। अबे यार, तोहार बेइज्जती होता है, जा यार। ऐसा है, फिर ठीक है, जौन अटे यहीं के सब्जी हम बनवाऊ। हाँ। संझा कहीं फर्स्ट क्लास व्यवस्था कराए रहब। हाँ। और तू हुआँ दिखाए जिन पड़े, ठीक है? कहो। हाँ। नाही, मतलब हमहिन बताए कि कटहर यहाँ बा, हाँ। और तू हमरे निमंत्रण काट देहा। हम काटत कहाँ ही? हम तोका कहत ही, जब सब्जी बन जाए, पूड़ी बन जाए, सब खाए लागे, 1 घंटा दिखाए जिन पड़े हमें। ठीक है? तो का 1 घंटा खाया बाद? खाया प्यार, ऐसी कमी ना है ना। तोहरे बिना भंडारा, तू ही ना आया, खाया पिया, लेकिन जो सब खाए पी के चला जाए भाई, तब। बतावा, सब खाए पी के चला जइहें, तो हम हुआँ जाब पतरी चाटे। तो पतरिया के ओका, हम पतरी चाटे के ना बदलावत ही। उ टठिया सठिया जे हम खाए रही, ओका धोए के हम धोब। कहो। हाँ, हम धोब टाठी। धोए बिना आए ही। अरे ओका धोया, साफ करया, जौन हुआँ बचा रहा है कुछ, जौन अटे राम जी कृपा से लइ जाया आराम से, अपनो खाया, जानवरों खाइए। हैं? बहुत सही भाई, बस करत अरे यार, नहीं भैया, कटहरवा लउब्या, भाई यार, हम पहले, एक तो हमसे गलती हुई, तो का बताई दे हम ई सब बात। टाठी हमका धोआ भी ना बुलाता, जा भाई, राम राम। कहाँ जाई? भाई, तोहरे एक निमंत्रण के चक्कर में हम भाई भूखो मर जाई। ई तो का घरे फोन नहीं करे, नहीं खाना ना जिन बनवाया, तोहार एक महीना लगातार नेवता रहे। का? समझा था, हाँ? टाठी धोए बिना। लेकिन तोहार एक महीना हम पहले से स्पेशल नेवता रहे भैया। हाँ। सब मनई खाए पी लेवा करे, हाँ। ताड़े रहवा करे। हाँ, अच्छा। जैसे खाए पी के उठाए, वैसे हम वैसे आई जाब तू आई जावा करा। समझा था, हाँ? बहुत सही है। तोका जौन होए सोरा बत्तीस आना मिलबो करे। अच्छा। तो कटहरवा के सब्जी के चलता ही बनवाए। हाँ, चला। एक बोरिया तोड़ ले आया। हाँ, हाँ, ठीक है? और इनहू सबका खवाउब्या? इनहू सबका, सबके भैया। कटहर के सब्जी खाए आया, ठीक है? निमंत्रण है सबके। सबके निमंत्रण है। आप सब खा के चला जाएगा, तो हमारे बाबा ओकरे बाद आई हैं। ठीक बा, जय राम जी।